आज है अपने मन का गुदरी छा। ई का भा जीजी सिवानवा में बैठ सैया जाड़ा में गवना करइती, रजाई लेखा काम अइती। आज है अपने मन का गुदरी छौंके है चटकार का धनिया पाता वाता डारी के। लाओ बैठ के इत्मीनान से खा ली तब कहूँ डोली। या जीजी, जीजी है। ये दादा न जरूरी रहा आवे। देखियो सब है, आवत ही दखिनहा। ई का भा जीजी सिवानवा में बैठ के खाती हो? अरे आओ दखिनहा बैठो, अभी खाए न कहाँ। घंटा भर चिम्मच हेरत रहन, मिलते नाहीं रहा चिम्मचवा। एको प्लेटो नाहीं धरे है लगे, नाहीं तुहू का तनिक भर दई दीत। बड़ा धनिया के पाता डारे हो जीजी। आह, हमरिया नकिया तक महका रे दादा, नजर आई गए। जा घरा में से एक ठो प्लेट निकाल ला, तहू दई दी तनिक भर। नाही जीजी, तू खाई लियो, अभी नहीं दही भात खाए ना है, तनिक कह भुखिया नाहीं है, नाहीं तो खाई लीत कौनो नाहीं रहा। चलो दादा, कम से कम नाही तो करी आज, जाना था सब है नाही नाही करे वाली हुए है, मना तो कहता है झूठो नाही करे परा। झट्टे से ती खाई लो जीजी, एक ठो कामे आहे हम। कौने कामे? अरे उ कोइली का बूढ़ा जीव काट की हई कि सब जनी इकट्ठा होई का आज रंगा वंगा लगवा लो पतोहिया से, जब से आ कहियो केहू के रंग में हवर नाई लगाइस। हम कहें दादा जाई बोलाए ले जीजी का। हे तब चले रे, ढेर रोज होई गए, आज कोइली से गवावा जाई गाना। आ दादा गाई तब न सुनबू, बड़ी जिद्दी ही, घंटा भर सिफारिश करवावेली तब गावत ही। आग लगे जरी जा भस्म होई जा दुनिया, ऐसन पतोह ना मिला केहू। हमारो दादा, हमरे ऊपर तो एक रोज रिसियाई गए रही, कहे कि हम खुशखबरी बताएन तो खुश है नाई भयू। का रे दखिनहिया, तही बताओ, ऐसे कहूँ अचक्के में ऐसा कहे लागो कि हमरे लड़िका है, और हम जाए के कहूँ से हल्ला कह दी कि खुशखबरी है रे, जोहली के एकदम सामने ना आवे, तो हली कैसे ऐसे कह दी कि कोइली के खुशखबरी है, कोइली के खुशखबरी है। अब भागो जीजी, कह दो कोइली का, कुछ ना केहू से बताता खुशखबरी वन के। आ नाही बहिनी, जोहली फाइनल नाई हो जाए, हम नाई बतइबे। कोइली कहे ऐसा हम ढिढोरा पीटे लागब कि कोइली माई बने वाली ही। हाँ तो जीजी खाई लियो, जीजी खाई लियो झट्ट से ती, सब इकट्ठा होई गई, हम ही तो ही बाकी है, चलो हाली। कुछ हो दखिनैया, लेकिन तो कोइली अस पतुआ है आई, तो मने घरा घर लागे लागे नहीं। हाँ जीजी सही कहो। खा लो जीजी खा लो, बस चलल जाई मौज लेवे। सही कहे दखिनैया। देखो दतुला बुआ। हाँ, का देखा दतुला बुआ? देखाओ। देखो, बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी के गोड़े मा रंग लगाए भैन, अब अपने सासु के लगाई था। बकुर तो अभी अपने ससुइयो के नाई लगाई, थोड़े देर बतुआई लेब तब लगाइब, अंगुरी पिराए लाग। गजब जमाना आइगा दादा, रंग लगाए अंगुरी पिराए लाग। अरे तो दादा, इतने स्पीड से दुल्हनिया रंगा लगाई सी कि काव कहे। उहे हमहू सोचत रहन बड़की जीजी कि दादा बड़े स्पीड से दुल्हनिया रंगा लगाइस। हमें तो लागत है 10 मिनट में तीन जनिक निपटाई दिहिस। देखो बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, नजर ना लगाओ भाई, हमरे तो हर घड़ी नजरिया लगाव पुतारू रहती सब है। बताओ ले जीजी, देखत हियो, इतना कहे नजरियाए जाती है। अरे ये दखिनहा जेठानी, ना कुछ कहो दादा, ना कुछ कहो, ना बटुन के जाए तनिक घरी। अच्छा, उड़ावे में बड़ी आगे ही हमारे बूढ़ा। देखत ही बड़की माई, हमरे बूढ़ा खाए, कहत ही ना कहो दादा, ना कहो कुछ, नाई तनिक घरी में टुनुकी जाई। बड़की माई, तू नाई जनतू हमरे बूढ़ा का हाल। कल्हिया ये पिछवारे खड़ी होई का, और गाँव के दुई तीन ठो मेहरारू रही सल्लही सल्लही, वन्हन से ये हमार चुगली करत रही। चुगली उंगली तो नाई करती पछुआहिया। ओ देखो दादा, मनिया बच्चा सम भाख झूठ भाखत उके से तहार चुगली किहन हम। कहे दू बड़की माई हमरे बूढ़ा का बात दो दथी। देखत हू कस कहत ही कि उके से चुगली किहन दादा तहार, हम अपने काने सुने हो बड़की माई। तो मेहररुअन का नाई चीन्हे हो दुल्हन? नाही छोटकी काकी, मेहररुअन का नाई चीन्हन। अरे स्टूलवा धइका और जंगलवा कहीं झांकत रहन, तो हलिक देखेन सल्लहियन से काव कहत ही कि दादा हमार तो नरक है, पकड़ पकड़ हरदम करे रहत ही पतोहिया। अबहीं 20 रोज होत है आए और ई हाल है। अरे हम नाई कुछ कहे रहन, वनही लोग तुहें कही हैं। तब और का, हे दुल्हन, तू गलत कहती हो। भौजी नाई केहू से कुछ कहे जाती, गौवा का मेहररुआ अपने बात खोदत ही। तू तो और दतुला बुआ बैठे बैठे दोदा लागत हियो, तू ही तो कुल जानत हियो, काने सुने न है। अरे तो इहे तना तो कही, और नाई ना कुछ कही। सभे जनी एक वर होई जात हियो, हमारा बात नाई जैसे जान परे सुना चाहत हियो। पहले सुनो तो पूरी बात, इहे तना तो कही, और नाई ना कुछ कही, दोदा सही सबके बहुत आवत है। काव कहे रही, और काव कहे रही बताओ आखिर तब? बड़की माई, इहे तना जब ये कही, तो वन्हन मेहररुए काव कहत ही कि आ दादा फुहरी तो आए बा तोहरे घर मा, हम्मे सब जनी फुहरियो कहत रही बड़की माई। फुहर देखात ही भतार काटो लोग का। आ दुल्हिन ना गरियौतिउ, इहे गरियावेली उल्टा सीधा, तब तो तुहा गाँव का मेहरारू फुहरी कहत हैं। पहिले तो तू अपन गारी देवे वाला आदत सुधारे लियो। होइ गई, इन्हें झूठो हम मोहाई थे। जब से डोला पर से उतरियन, तू ही का तू मोहात रहन, अब तू के नहीं मोहाबे, जाओ। अरे दादा, तो जब से तू डोला पर से उतरी, बड़की जिज्जी खाली मोहाती रही, तो कवन सा बड़की जिज्जी तुहे गोली मारत ही, जौन कहत ही अब तुहक नाई मोहाब? तू तो छोटकी काकी चुप रहो। का रे दुल्हनिया, ई तोर कुछ समझ मा माजरा नाई आवत है। ई सबके रंग लगावे बैठी है कि सबका झौंसे? मुँह झौंसो लोग तोहरे लोग हुआ, तब्बे झौंसी थाए। देखो तनी, ये अभी काल के दुल्हन हुए, इनके लाज शरम हया नाई है। भौजी लोग का काहे मुँह झौंसो कहत ही हो? दतुला बुआ, तू तो जाओ अब अपने घरे। हाँ, बियाहवे से परी हैं यहीं, जाए नाई पावत ही अपने घरे दुआरे, यहाँ बैठ के सबका बात टियावत ही। हम जब नैहरे आई थे तो पूछ लो हमरे भौजाई लोग से, हम पूरे के पूरा एक साल रही थे जानियो। हमरे ससुरिया मा आठ ठो देवरानी जेठानी हैं, बनावे खवावे कमहुआरा नाई है, यही मारा हम छटकी रही थे हर बार। अरे दुल्हन, सबका बतिया समझे के कोशिश करो, सबका तू दुश्मन जानती हो। चुप रहो जेठानी, नहीं तोहरो इज्जत अब बनाई दी है। हम कहीं नहीं, चुप हो जा तू छोटकी काकी, बहुत बोले लियो। मने यहाँ जितना जनी है सभे तहार सासू लागे, खाली दतुला बहिनी का छोड़े, उन्हीं भर तहार बुआ हुए। आ दादा, रहे दो भौजी, इन्हें समझावे का। एक रोज कहत ही, हमरे दुल्हा का बुआ हो, हमार बुआ तो हमरे नैहरे हैं। अब एका ई नहीं मालूम है कि एकरे दुल्हा का बुआ होई तो यहू भैन। हम तो दादा सबसे सुने रहन कि दुल्हनिया बड़ा बढ़िया गावत बजावती है, तो हम कहन दादा जाई हमहूँ आज सुन ली दुल्हनिया का गाना। अबहीं जब से डोला पर से दुल्हनिया उतरी सो, तब से हम कहियो नहीं सुनेन एकर गाना। अरे तो जेठानी, कहाँ से सुन लेती जब अपने नैहरे रही तू? हमरे लोग तो दादा रोजे सुनी थे। गावे का तो नीक गइबे करैली, बकिर तो यह तनिक घरी में रिसियाई जाती जब। तो बड़की माई, आखिर काहे हमार चुंगली बतुआनी? फुहरियो फुहरियो सब जनी वही मा हम्मा करे रही, ये तनिको नाई रोकी कि फुहर ना कहा हमरे पतोहिया का। वही मा कानी के कहा था कि तोहरे घरा भर गोरहर गोरहर हो, कानी कहाँ से करिया आई गे पतोह। बड़की माई, जान परत है, गौवा भर के मेहररुअन के अखिया मा फूटा पड़ गा है। नाई उनके लोग का देखात है कि हमार मर्दा करिया है, हमार देवरा करिया है, तो हमहू करिया आयन। हमार महतारी बाप पहिले में कहत रहे कि जैसे हमार बिटिया बा, वैसे कहूँ लड़का हेर दिया। देखो भाई, एक बात है, अगर गांव का कौनो मेहरारू कोइली पतोहिया का फूहर कहत ही, तो सभे मुंह तोड़ जवाब दिहो भाई। हाँ तब और का? दादा, हमसे तो गौवा मा कयो जनी कहे भाई कि नरदहवा का मेहररुआ फुहर आए बा। हम लड़ी लड़ी लिहन कोइली करती, और तोने पर कोइली हम कहती, छोटकी काकी तू तो चुप रहो। अरे हमारे छोटकी काकी, मजाक किहन है। हमें तो विश्वास है कि हमार बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी केहू से नाई हमार बुराई करिहैं गाँव मा। अब अगर केहू करबो करी तो मुँह तोड़ जवाब सही मा दिहैं। तो का रे पतोहिया, हम ही तोर बुरैया कुलवर करी था? जब कहत है कि स्टूलवा धई के जंगलवा कहीं झांकत रहन, तो ई बता, पहिले वनके लोग कहे रही कि हम कहे रहन? झूठ नाई बोला, पहिले वनही लोग कही हैं, तब तू कहू कि पिकिर पिकिर दादा हरदम करे रहत ही, का करी। हाँ तो बताओ बच्चा, इसे आगे और कुछ कहे रहन? अरे हम तहार सासु होई, चार मनई के सामने ऐसा हम उड़ाइबू? हाँ तो काहे नहीं जवाबवा दिहे रही, जब कहीं फुहर आए बा? कहो बड़की माई, जवाबवा या दे दिहे होती। का जनी बच्चा केन देहला हुआ, तू ना सुने हुआ। ई बताओ पतोहा, कितने घड़ी तक तू खड़ी रही हुआ? तने सुनियो, तैसे भाग आयो, संडास जाबे रहन। हाँ, तो ई कहो कि हमरे संडास लाग रहा, हम सुनी के थोड़े भाग लिहन। हम तो जवाबवा उनके लोग का दिहन है। जुरतिन न कहन है कि फुहरी बा हमरे घर का कि तोहरिया। कहूँ नाई पछुआ चुंगली बुराई तहार करत। हाँ, देखो, कहत ही बड़की जिज्जी, अगर हम बुरैया करित तो यनहू लोग से तहार बुरैया कह सकित है। दुल्हनिया के जैसे सक्का के बीमारी है। समनवा नाई बुरैया कह पावत ही, मना मा तो करत होइहैं। बोल लियो, हम मना मा तहार बुरैया करित है। अब सुनो, अब एकर कवन इलाज है? अरे दुल्हनिया, मने ई रंग वंग लगावत के हंसी खुशी मर मजाक कई कई रंग वंग लगाई जात है। मने दादा, भौजाई वौजाई नाई तहार कुछ सिखाए रही तुहैं? कुल, कुल, कुल सिखाए रही भौजाई हमार, कुल सिखाए रही। का का सिखाए रही दुल्हनिया, तनिक हमरो लोग जान ली। अच्छा, तो दतुला बुआ, तू जाना चाहत ही, तो हलो सुनो। जब बियाही के गौने आवे लागन, तो हमार भौजाई नैहरिया का यह सिखाई हमें, कहीं या कोइली ननदिया, जब जायो ससुरिया, तो बड़े भिन्नही उठी का, दतुइन उतुइन कई का, बक्सा मा तोहरे मिठाई चोरवाई के धई दिहे है 1 किलो बर्फी, खाई लिया करो। अब केहू न जाने पावे, न बुआ जाने, न सासू जाने, न नंदी जाने, न देवर जाने, केहू न जाने, यहाँ तक कि अपन मर्दो न जाने। ई तो कुल बताई डारती बा हो। सुनो, सुनो, ये हरिया सुनो, इतनी बौरही नाई है कि कुल बताई डारी था। दांत चियारी के खपड़ैला यस दांत है। वीडियो देखे वालन का देखी के हंसती है। जब पूछी है कि भौजाई तहार का सिखाए रही बताओ, तो बताइत है, तू ही का अघवावे करती बताइत है, बतइबे नाई रहन। बताओ, बताओ, सुन ले सब है। हाँ, तू तो जनता है, जब कौनो मधुरूनी बात बतावे लागित है, तो सब जनी सना मन चुपचाप हमार मुँह ताके लागेलिउ। तो का करा जा दुल्हनिया, जब ते बतावत है, तो बैठी है दादा, तो सुनही के परी। तो यसे नीक दुल्हन कि तो ना बताओ दादा, ना सुना जाए हमरे लोग। आ दादा सुनावत हो तो सुना जात है। हमार तो तब से गोड़ पकड़िया बाय। का रे कोयली पतोहिया, अरे अपने बूढ़ा का गोड़वा तो छोड़ दे। देख लो ध्यान से अखिया चियारी के, हमारा हाथ दूरिया है। अब रंग लगाए है तो वैसे तो हाथ करिया रहब, कहूँ साड़ी वाड़ी में पोतली का अपने। तो सुहताए भय हुआ, तो अब दुई जनी और बाकी है, हमरो लोग के लगाए दो, काम खतम हुए। हैं, तू बात बदलत हियो, सोचत हियो कि अब ना बतावे कि इनके नैहरे इनका भौजाई का का सिखाए रही, जब कोयली देवी गौने आवे लाग रही। खिसियात हियो ना? हम का करे खिसियाई? जानत हियो कि अब्बा कुछ वैसन कह दी जौन हमरे ही ऊपर होई। अमन बात हुए तो कह नहीं देती। हाँ तो कहब तो कहबे करब, जब बात हुमासा है तो बात पूरी करब, तब्बे अब दुई जनी के रंग लगइबे गोड़े में। और का हमार भौजाई सिखाए रही चलत के, सुनो, कहे रही कि जौन साबुन सरफ यहाँ से पाहियो, उहो अपने बक्सा मा चोरवाए रहो। और जब जाए आपन कपड़ा धोवे, तो कपड़ा धोवे के बाद आपन निरमा, साबुन, सरफ लाई के अपने कोठरी मा धई लिहो, नाई तो नंदी वंदी उडियल उडियल वरवाए डरिया। हाय रे बपई, नाको खोदेन, तहार भौजाई का सिखाए रही बताओ। और सुनो दतुला बुआ, तब तू वही दिना दौड़ के आए रही हमसे कही, "हे दुल्हनिया, काहे अपन सरफवा लइके जाथे, तनिक भर दई दे।" तू ही तो हर घड़ी मांगलू हमार कुल चीज। आ दादा, अब कब्बो ना मांगब, सोचे रहन नई नबेली दुल्हन आहियो, नाही नाही करबू, तब मांग लिया करत रहन। हाँ, तब जब अपने ससुरे से तू आवे लागो नैहरे, तो अपन साबुन, सरफ, कालगेट, बुरुस, मंजन कुल लइके आवा करो, तेल वाला। तेल वाला? मने तरकारी छौंकक तेलवो लावा करी का? नाही, गमकौआ महकौआ जौन मुड़वा मा लगावे करती तेलवा रोज मांगैलू, कुल लइका अपन आवा करो, हाँ। अरे रहे दे दुल्हनिया, ना कहू कुछ। जेतना नंदी आई सब सुधरी जइहें तहार बात सुनी के। हे दादा, हंसी लागत है। कहो ना दादा। बड़ी मजाकिया पतोह बा बाऊ। कुल तो कह डारिस और का बाकी है। देखा तू बड़की माई, कहूँ आई है तब कहन है। अच्छा छोड़ो, छोड़ो ई कुल बात, लगाए डारो रंग जे जे बाकी है। अहे, हम सब के लगाई दी, हमरे के लगाई? अरे तो ऐसन कहूँ होत है दादा कि पतोह सबके गोड़े मा रंग लगावे तो चले सब पतोहियो के गोड़े मा रंग लगावे? यह कमी, यह कमी रहत है ससुरारी के मनइन का, पतोह का सब है नौकरवे जानत है। तो मने बताओ दुल्हन, तू सबके गोड़े मा रंग लगावे तो चले सब सास होई के तोहरे गोड़े मा रंग लगावे, तहार गोड़ छुए? इतना शौक है ना दुल्हनिया, तो कराई नहीं देते अपने छोटकी बहिनिया के बियाहवा अपने देवरा से। सही बात कही पछुआहा, फुरे। हाँ, तहार बहिन तहार देवरानी होई जाई, तो उ तो तहार गोड़ छुई न सकती बा। अब हमरे लोग बड़ी बड़कवा होई के तहार गोड़ तो नाई छुअब। मने बताओ ले दादा, मने ऐसन फुहर, जा दादा, हमरे मुँह से जात रहा है निकरे। हाँ, हाँ, कहि लो, कहि लो, कहि लो, सब जनी पेट भरी भरी फुहर कहि लो। हाँ, तो होबे करबू अड़वा, तब का कहती जात रहा हमरे मुँह से निकरे। अरे, उ यही मुँह से निकरे जात रहा, तोहरा ही समनवा अड़वा नाई कही तो है। यह कहती हो, तो अड़वा कहती होबू। कैसे सब जनी यकवर होई गई? बताओ, इनके लोग हमार गोड़ नाई छुई सकत ही। आखिर तोहरे लोग तो पतोह बन के घर मा आए रही हो। तो वैसे तो हम हुआ है। अरे तो वैसे कैसे? हमरे लोग अपने सास के गोड़े मा रंग लगाई के कब्बो नाई कहा गा कि तोहरे लोग हमरे लगाओ। मने दुल्हनिया, ऐसे हमरे लोग कहा जात है का? ससुररिया वाले बहुत हरामी होत हैं। तू कई कई मरी जाए, छोटे बड़े का बात करे लागत है बीच मा। आहाहा, इह मना कहत हई कि मुड़वा पटक पटक केतना रोई। ये हमार रोवे वाली कौन बात बा? मने बड़की जिज्जू आए रही दुल्हन बन के, दखिनहो आए रही, हमहू आए रहन, हो पछुआहा आही, हो देखो दखिनहा जेठानी आही, हमरे लोग दादा कब्बो नाई कुल मेर कहन अपने सास लोग का, जस तू हमरे लोग का कहत हियो। तो कौनो जरूरी है कि दादा सरसोईये लादे रहे तो सरसोईये लादो? छिन भर मा रोवे लागैलियो, छिन भर मा हंसै लागैलियो, तहार तो जानी नाई परत कि कौन मेर का हयू। मन मेर का हई, जौन मेर का हई, तौन मेर का देखाओ। तो रहै दियो, जब थकी गयू, तो रहै दियो, हमरे और दतुला बहिनी के लगैबे न करो। अरे ऐसा कैसा? यही चार जनिक लाग और दुई जनिक छोड़ दिया, यह मेरा नाई होत हमरे खानदानिया मा। तब और का लगावे तो सबके नाई, केहू के नाई। तो आखिर जैसे तोहरे लोग का गोड़वा है, वैसे तो हमरा है, तो हमार सुन रहा है। के लगाई हमरे? अब एका करती हम चली अपने बहिन का बियाह कराई देवरू से, कि जौने यही घर मा पटकी क पटका हुआ, तब और देखो सब है तमाशा। तो लाओ, लाओ दादा, सबसे छोट पतोहन मा हमही होई कि तो सुखे भैया का मेहरारू। चलो चाहे वनसे लगवाई लो, चाहे हमसे, वो तो बेचारो अभी सौरी में ही। हाँ, वह सौरी मा है, तो डुग्गी पीटत हो सब है कि वह सौरी मा है, सौरी मा है। वैसे तो हमहूँ खुशखबरिया सुनाए रहन बड़की माई का, तो बड़की माई तो नाई और केहू से ढिढोरा पीटी, और सबका तो ढिढोरा पीटत जाती हैं कि वह सौरी मा है, सौरी मा है। तो दुल्हनिया तो हमरे दोष दियत है कि बड़की माई हमार खुशखबरी नाई सबसे कही। ई कौनो खुशखबरी रहा कि त गावे लागे, "सैया पेटे में लरिकवा लात मारता।" अब यतने मा सबसे चली कह दी कि कोयली के लड़िका है। तो अबही बड़की माई जब हम कम उमिर का हई, अबही उमिरिया हमार कम बाय, तो हमरे तोहरे लोग से बतावत लाजा नाई लागत है, तो हम गनवा गाई के बताई दिए रहन। जब गनवा गाई के और तुहे बताई दिए रहन, तो तुहे नाई सबसे कहे चाही, खुशखबरी है, खुशखबरी है, कोयली का पेटे में लरिकवा लात मारता। देखो दुल्हन, जहली भर सामने बाऊ नाई आई जाई, हम नाई केहू से अबही कहब, ई कौनो खुशखबरी रहा। अच्छा छोड़ो, इनके लोग से नाई कहियो है, तो वही दिना जब हमार बप्पा मुइली का लइका आए रहे, बाहर मा बैठा रहे, तो के के वन्हा पनिया दिहे रहा? तोहरे बप्पा का तो पनिया हम दिहन है और ललकी दखिनहिया रही, काहे? तब हमरे बप्पा से बताई दिए होती कि तोहरे बिटियावा कोयली के खुशखबरी है, बेचारू निहाल होइ जात। पहले पहले उठी बिटिया हम अपने घर का रहन, हमार बप्पा नाना बने के खुशी मा अतना झामा लगते काउ कही। अरे दादा, तो थोर बहुत कुछ सामने आवे दियो, तब तोहरे बप्पा से फोन कई के हमरे तीनों जनी बताई देबे कि कोयली के खुशखबरी है, तू नाना बन गयो। वहीं झूम लिहे जतना झूम पइहे। अच्छा ललका जीजी, तब तो एका गांव भर का मेहरारू कहेली फुहर ही। फुहर तो हइये ही, काव कहे का। अच्छा छोड़ो ई कुल बात, अगर खुशखबरिये वाली बात है तो हम सासुर हन, हमसे काहे नहीं बतायू? हम पहले बड़की माई से बताए रहन, हमरे सबसे बतावत लाज लागत रहा। चलो अच्छा, जब इतना बड़ा खुशखबरी का बात है तो सब जनी बहुत खुश हुई था। तो यही खुशखबरी के माहौल मा दुल्हन कुछ नीक का ठो गाना गाय बजा के सुनाई दो तो। हाँ, सही बात है, सही कहा थी दखिनहा के जेठानी। हाँ भाई, सुनाई दियो, अब्बा हम लड्डू लायला सबका खवाई दी था। अरे वाह हमार कोयली दुल्हनिया, अब तो हमें नियग चार मिली। तहार दुल्हन होई कि अपने मरद का? अच्छा दादा, तू अपने मरद है के दुल्हन हुओ, लेकिन सुनाई दो दुल्हन, सुनाई दो। हाँ, हमरे जेठानी तो कई रोज से तहार गाना सुने का तरसत रही, चली गई रही नैहरे, वो तो अबहिन तलुक नाई सुनी तू कैसन गावती हो। तियवै तरनहियार, पूरा जवरवा जान गए, कोयली कोयल ऐस गावत ही, ये जानी नहीं पाई दादा। जौने बिडौआ मा हम गोड़ धरैया सरिया तोहरे लोग का दिहे रहन, जब बियाही का आए रहन, हमार मुँह देखा सभे आए रहिउ, उ वीडियो जाई के देखो ई, जौने पर खटिया पर सब जनी बैठी हिउ, और हमरे बगलिया मारे कुल साड़ी वाड़ी धरा है। वह बिडौआ मा 4.5 लाख से ऊपर मनई हमार गाना सुने हैं। हाँ दुल्हन, सही मा फेमस तो तू होते ही, तो आज जे और देखा था बिडौआ, उन्हें फिन से सुनाई दे ठो गाय के। बकिर तो देखो, अगर गाँव मा कौनो मेहरारू हमें फिन से फुहर कही, तो लड़ी लिहो सब जनी छक्का छुअरी के। लड़ी लड़ी सभे लड़ी, हमहू लड़ब। चाहे देख लिहो मोबाइलिया मा वीडियो बना के लई अइबा लड़े वाला। तब तो दतुला बुआ हमें विश्वास होइ गए। हाँ, हाँ, ऐसा हंसा करो दुल्हन, हंसैलू तो और नीक लागैलू। अब तनिक गाय दो ही के खुशी के माहौल मा। भाई देखो, हम पढ़े लिखे नाई है, हम है अंगूठा टेक, और जौन मेर गाइब, सब जनिक सुने के पड़ी। ऐसे का? गाओ तू सुनब। खाली मेहरारू मेहरारू है, आज तो गावे लायक है, मन का गाना, दिल का गाना। सुनाओ रे दुल्हनिया, ना दिया रखा रे। सुनाई था, बकर तो केहू जनी बोले और ना, गाना सुनत भर कोयली देवी का, केहू का हाथ गोड़ा ना हिले, बताई देत हई। जे वीडियो देखा था वनहु का ना हाथ गोड़ हिले दुल्हनिया। हाँ, हाँ, वनहु लोग का हाथ गोड़ा ना हिले, सुन्न सान होई के चुपचाप कोयली देवी का गाना सुनाओ। जो तो बीचे मा बोली केहू तो गड़बड़ाई जाई। और नाई बोली दुल्हनिया, केहू नाई बोली, सब तू ही ताकी। हम तो दुल्हनिया ताकी थे, गा दुल्हनिया। हमहू तो, अब हमहू। चलो, हम तो मुड़वा उठाई के ताकी थे। अरे दादा, तकबू काहे नाई जब सुन्नर हई हम? अच्छा बोलो ना, चली थे गावे। वही तो इंतजारिये है, सुनाओ। हे सैया जाड़ा में गवाना करैती, रजाई लेखा काम आईती। तू तो कहत रही दुल्हन जाड़े मा हम गौने जाबे नाई करबे। अरे दादा, तो क्यों गावे ना दिया थू बड़की माई, अब गइबे नाई करब, जाओ। तो गाना हुए और सही सही तो हमरे जाड़ा लगता है, काव कहे खाए, हम नाई आवा चाहत रहन जाड़ा के दिन मा गौने। फकीर तो गनवा तो गावे दियो। अच्छा दादा, गाओ, गाओ, गाओ। हे सैया जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम अइती। जैसे बराला सैया रसरी में रसरी, वसही फसैती सैया टंगरी में टंगरी। हे अकवरिये में, हे अकवरिये में रतिया बितैती, रजाई लेखा काम अइती। अरे वाह, अरे वाह दुल्हनिया। हाँ तो बोलो ना, सुनो। हे सैया जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम अइती। भीतरा से धधके कोइलिया के आगी, बिना जोड़ीदार सैया जाड़ा न भागी। भीतरा से धधके कोइलिया के आगी, बिना जोड़ीदार राजा जाड़ा न भागी। कि संघिया संघिया रउआ, कि संघिया संघिया रउआ गमाछा बिछैती, रजाई लेखा काम अइती। सैया जाड़ा में, हे रजऊ जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम अइती। बड़ा बढ़िया, बड़ा बढ़िया गाए दुल्हनिया, मजाकेदार गाना। गइबा भर नाई किहन, नजरइबो किहन, लइ जा बड़की माई राखी और नजर झराई के संझा का लाओ भाई हमार। बड़की माई रिया, हमरे वीडियो देखे वालन से कहि दे कि हमरे बियाहे का एतना कुल वीडियो डारा है, उहो देख लीहैं। हे भैया लोग, बहिनी लोग, अरे बाऊ, कोइली के बियाहे का वीडियो ढेर कुल डारा है, देख लिहो सब है, नहीं रिसियाई जाई दादा, वीडियो में नहीं आई। हाँ बड़की माई, इहो बताई दो सब जने से कि हमरे दुल्हा का नरदाहे नाव है। हे भैया लोग, बहिनी लोग, हमही का सौंपत ही दादा कुल, हमही का कुल सौंपत ही बा। एकरे मर्दे का नरदाहे नाव है, जाने रहो, कहत ही बताई दो सबसे। देखा, वीडियो देखे वालन के ओर सब जनी का मुँह कराई दिहन एतना कहि के। फुरे हो सब जनी वीडियो देखे वालन के ओर ताके लागेन। कोइली देवी होई, कोइली देवी जौन न कराई दी तौन।